हेलो चाची, हाँ, पा लागी, चिन्हू? और बेटउआ के बियहवा करबू कि नाई? करवइया हऊ? अच्छा, कहाँ से दुलहनिया लियावत हऊ? Love marriage? अच्छा, अरे आपन जात बिरादर हन कि ऐसे ही? अच्छा, अच्छा, अरे बहिनी, पूछा जिन, आजकल महतारी बाप सपना देखे रहत हेन कि बेटवा बड़ा होए त ऐसे बियाह करब, वैसे बियाह करब, ऐस करब। बा आजकल लड़कियन अपने मन के बियाह करत हेन। हाँ, न जाति देखत हन, न धर्म देखत हन। इतना जमाना बदल गया बाटइ है कि पूछा जिन, चाहे जेसी जे कइ लेत हन। और न महतारी बाप अगर मन के नहिकार दिहेस महतारी बाप, त देखत हू चला जइहीं, कोर्ट मैरिज कइ लेइहीं। आजकल जब सब कमाए लागत हन त बियाह करत हन, तब चला जइहीं, अलगे रूम लेके रहे लगिहीं। महतारी बाप के सबसे रोइ रोइ गन्हवइहीं कि नाहीं एक्सेप्ट किहेन, नाहीं किहेन। हाँ, हमार तोहार जमाना थोड़ो रहा कि करिया, कब्बर, लूल, बाउर जैसे महतारी बाप हेर देत रहन, आँखी केहू देखते नाहीं रहा। 2 बीता घुघुट काढ़ दिहा जात रहा, बियाह होइ जात रहा, तबहु नाहीं देखे के मिलत रहन। कोहबरे में जात रहन त मनई निगाह ऐसे किहे रहा, देखतउ रहा, गोड़े देखात रहा, मुँह देखातउ नाहीं रहा। हाँ, ओकरे बाद बियाह पठाई देत रहन, चाहे तोहे निक लागे, चाहे बेकार लागे, चाहे जैसे मन तैसे रहा, वैसे परी रहत रहा। हाँ, वैसे परा रहत रहन। अब ना, अब तो बहिनी साल भर, 2 साल बोलिहीं, बतलइहीं, घूमी, टहरी, होटलबाजी होए, खइहीं, कुल होए होआइ जाए, तब बियाह करिहीं, तब बियाह करिहीं। और मन अगर हमसे नहिकार देई, त माई बाबू के रोवन पूरे जिला रोवत जइहीं। त का करबू, जाए दे बहिन, का करबू? ए, हम अपने अरिया बगलिया देखत हई, सब वैसे परेशान बा। अब जमाना बदल गया बा। अब उहइ बा कि अगर नहिकारबू त उहइ बेटवा से हाथ धोबू, पतोहू से हाथ धोबू कि जाए के अलगे बसी, बुढ़ाई दा ठोक पीट के तोहई खाए के परे जिंदगी भर। जाए दे चाची, छोड़ा, जाए दे। हाँ, हाँ, चला ठीक बा। हाँ, ठीक बा, ठीक।